गुड मॉर्निंग भैया, बाबू, बहिनी लोग। बहुत मिस करेन हमहू आप लोगन का। का करी बहिनी, चली गएन ना लड़ाई झगड़ा करी के। हमारी दोनों देरनी मना कहती त अबे हम अब्बे ना करी। बहिनी मार ठंडी लागत, जड़ाए गएन, त हम कहन ला थोड़ा तापी लई। अबे नहाए के आएन बहिनी, मार जड़ाए गएन। हरिया बड़कई दीदी, तुम अब आगिन तपतु है? हाँ छोटकी, नहाए के आवा है, त माँ गएन जड़ाए। हे बड़कई दीदी, रोटी वोटी नहीं बनाया का? हम तो कहन ला गोबर ओबर पाथी आई जा, हमार बड़कई दीदी चूल्हा बारी के बनाई लीन होइहैं। हमारे पेटे मार चूहा कूदत ही। देखिया बहिनी, कतना होशियार है हमार देवरानी। मने यही खातिर तो हमका बोलाइस आफत करके, काहे कि रोटी बनावे बड़ी डेरात है। अबे नहीं बनावा, थोड़ा बैठ लई, तापी लई, त बनाई, मार जड़ाई गए नहाए के आवा तो। अरे बड़कई दीदी, हम तो भूखन मर जाबे। का कहतू, हम तो जानी कि चूल्हा उल्हा बारी के बनाई लियो ये रोटी दाना। अच्छा ठीक है, ठीक है, खाना बनावन दिया थोड़े लागी, बैठ अबे बनाए लाई। आओ बहिनी होरी, आप लोगन के खाना दाना तो बनिन गवा होई। अरे बड़कई जिज्जी, उनके सबन किया बनिगा, खाई लीन बहिनी होरी। ला निखार दे मटकी, खाना वाना खाई लई। बहिने तो चाह पिए हो। जाए था, जाए था बनावे, बैठा जाए, अबे बनावा नहीं ना। नहाइन रहे तो माँ जड़ाए गए ना। हम कहन ला तापी लई तो बनाई जाए। शुरू होइ गया तुम्हार सबन का नौटंकी। हम तो सोचा रहा कि मोटकी आई जाए तो कम से कम टेम पर खाना तो मिली, तो तोरे आए कौनो फायदा नहीं ना। अरे बनाई था सासू अम्मा, बनाई था। अच्छा तुमहू बैठ जा, तापी लिया तई चढ़ाए जाए दाल वाल पाकई। जा बड़कई जिज्जी चढ़ाए जाए दाल वाली, तब भी हमें काट दा बलाग बलाग कहू कावा हुआ तो देख लई। इनका गोटाहा का मोबाइल चलाउब ज्यादा जरूरी, खाना नहीं बनवाए सकती कि साथे जाए बनवाए लिए जाए। अरे बुढ़न जाओ, ई खातिर तो हम बड़कई जिज्जी का बुलवाए ली ना, ई खाना दाना ना बनावे के पड़े। बहिरवारी काम हमका मिल जाता, ठिकाई जात। हम भीतरे कहीं खाना दाना वाला काम हम नहीं करा चाहिए। घरे का काम ना करावै, बहू मेरी फोन चलावै। कौनो काम ना करावै, घुघुट्टा ही फोन चलावै। अरे वाह, सासू अम्मा तो बढ़िया गाना निखारी ने। जब मैं कहूँ बहू चाय बना दो, जब मैं कहूँ बहू चाय बना दो, फट गई दूध बतावै, बहू मोरी फोन चलावै। फट गई दूध बतावै, बहू मोरी फोन चलावै। जा रिया मटकी, अच्छा तो खाना वाना बनाई लिए जाए। चल छटकी हमारे साथे चल, नहीं लकड़ी वकड़ी लाए चल, अब ठंडीवा में यहाँ तापे का काम आई जाई है। चल। अरे बुढ़ंचा, तुम जइहा लकड़ी लावे। तब का, मने हमें बूढ़ी समझे अब भाई, जवानी है ना, लकड़ी तो लाइन सकी था। चल, कम से कम नहीं तो अपन जब नहीं कि तो काटी काटी धरिस, अपन बोझा तो बंधाई देबे, अपन उठा लइस मोड़े धरी के। ए भीतरे में घुसर रही रहतू है। अब ठंडी आई गए, लकड़ी सकड़ी लगी है कि ना लगी है, पूरे ठंडी में तापे सापे कहीं है। चलो लाया चल, अपन थोड़ी थोड़ी रोज बोझ, दुई दुई बोझ लाया चले। हमारी गाँव में यहाँ तांता बंद है, चटकिलिया वाली लाए लाए सब अड़म लगाए लेती। आ तुम पंचे हम घरे में घुसरी रहो, जब धरा उठावा हुआ है सब तापी फूंकी डारो। वैसे सासू अम्मा, यह बात तो तुम सही कहो, लकड़ी वकड़ी तो ढोए ढोए रख लिए चाहिए, अब ठंडी आई गए और रोज तापे का काम आ गई है। हाँ तो यही मारे तो कही थे, जा मोटका तुम खाना वाना बनाई लिए जाए, इनका तो खाना घुघुट्टा का मन लागत नहीं बनावे का, तो इनका लइके जाई लकड़ी वकड़ी लदाए चलाए। आ मंझला कहिया बोलाए लई, कहाँ गई? हाँ, का जानी वही लड़कवा कहिया अपन तेल वेल लगौती नहीं। जा बुला लिया अपन, जौन है कुल्हरी ले लिया, अपन रस्सी वस्सी ले लिया, बाज आज बंधाई दिया बैठे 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 अपन। रह दिया बुढ़ंचा, तुम्हारे साथे हमका जाए कौनो जरूरत नहीं ना। हमका जाए होई तो हम बड़कई जिज्जी के साथे जाबे, ले अउबे लकड़ी, चाहे चार बोझ ढोवा, चाहे 10 बोझ, मुदा तुम्हारे साथे हम ना जाबे। मने हमरे साथे जाए में का रे तोही का कांटा गड़ा थी का हमरे साथे जाए में है? अब का करिए यहाँ बैठ के? अब का चारी तीनों जनी खाना बनाई यहाँ बैठ के? अरे एक एक काम अलग अलग पकड़ा तो हाली से होई ना जाए। मोटकी खाना बनावे दिया, आ तुम चला हमरे साथे लकड़ी ले आ चले। यहाँ बैठ के करिहो का? खाली गवनई गई हो बैठ के, रोटी दाना मिल के बनाई हो, टाइम पास करिहो बिना मतलब का। यहाँ गावन के मेहरिया चटकिलिया और घर में अकेले रह के सब काम कर लेती, आ तुम तीनी देवरानी जेठानी मिलके नहीं तुम पंचन के एक्को लकड़ी बोझा पावत ही। हाँ, ये छोटकी सासू अम्मा ठीक है तो कहती, चल ले आ जाए, अपन तापा आपा के रोज का काम आ जाए, हम रोटी दाना बनाई ले तो भी आई जाई हो। चला बुढ़ंचा नहीं रहा इस वक्त तुम्हारी, बैठे देखी नहीं कि बुढ़ंचा जरी बुतानी। अतने दिन बाद हमारी बड़कई जिज्जी मिली, सोचन ती बतलाए बतलाए खाना बनाई है बड़कई जिज्जी, हम बतलावे बैठ के चौधरिया इनकी तरह। मुला बुढ़ंचा जरी बुताती हूँ पिया के सुलुगी जाती। हाँ? चला वहाँ वही का जुल्फाही का बुलाई लियो, चला वहाँ अपन कटाया आवे, चला। चला बहिनी, वे तो चली गई, हमहू रोटी दाना बनाई बहिनी। हमारी दोनों देवरानी मझली और छोटकी बहरवारी काम ज्यादा पकड़ती। रोटी दाना हमरे काम दिया है कि बड़कई जिज्जी बनावे। हाँ, अलसियाती बहुत है। चलो बहिनी, दाल त चुरी के भतौना चढ़ाई दीना है। जही आवे छोटका होरी रोटी वोटी ताजी ताजी पोए लई। बड़े दिनैया में भया मोरे लाल, मम्मी कहि के बोले, पापा कहि के बोले, मम्मी कहि के बोले, पापा कहि के बोले, मम्मी कहि के बोले, पापा कहि के बोले। तोहरे भये से तोर दादा रिसियाए गए, तोहरे भये से तोर दादा रिसियाए गए। जइके मनावा उनके तू लाल, दादा कहि के बोले, दादी कहि के बोले, दादा कहि के बोले, दादी कहि के बोले। दादा कहि के बोले, दादी कहि के बोले। बड़े दिनैया में भया मोरे लाल, मम्मी कहि के बोले, पापा कहि के बोले, मम्मी कहि के बोले, पापा कहि के बोले। अरे बड़कई जिज्जी, ए बड़कई जिज्जी, रोटी बनि गए खाना कि नाई? लियो, बड़ी जल्दी आइ गई, हम तो गनैया गावे के चक्कर में यहाँ भुलाइ नहीं गए। जल्दी से रोटी पोई। हे बड़कई जिज्जी, जल्दी से दिया भाई, बहुत भूख लागी, बहुत जोरन से भूख लागी। हाँ, दई थे, नहाए वहाए, तब दे हम रोटी वोटी पोई दई। काटी लाई, कै बोझ लाई, जानत, बहुत मेहनत करके आई हैं, त गरुआई गई हुई हैं, सुताए ले थारा। कौ मेहनत, एको बोझ नहीं लान बड़कई जिज्जी, मने ई का कहा था, लकड़ियो लावे गई रहती, एको बोझ नहीं लाई। हाँ, तो अब का करी बड़कई जिज्जी, वहाँ गए तो चटकिलियो मिली गई, अब चटकिलियो मिली गई तो हुए लागे बहस, आ बूढ़ा से पूछ ली हो, आ फिर उनका कूटी काड़ी के चली आयन, नहीं लावा एको बोझ। हाँ? मने देखे बहिनी, मने का रहा लकड़ी लावा, चटकिलिया कूटी के चली आई, यही से तो और मने का करी बड़कई जिज्जी, वही तन के नक बैठी बताई नहीं करता रही, पूछ लिया मंझलाई जिज्जी से है। अब रोटी ओटी बना भाई बड़कई जिज्जी, हमरे लागी भूख है, हमका दिया खाई। जल्दी से बनाए के दिया, घुघुटाही, घुघुटाही मेहनत करके आई है, गरहा लकड़ी काटे, लड़ाई करके चली आई चटकिलिया से घुघुटाही, एके हाथ पैर जैसे फरफरावे करत ही। का करी बूढ़ा, वही तन के वो बताई नहीं करत रही, तब का करी फिर कूटी ना तब। हम कहन थोड़ा प्रसाद दे दे तो चली आई फिर, लकड़ी वकड़ी आई जाई है कारी। बड़कई जिज्जी तुम हमारे साथे चले, काली वहाँ से बोझ काट काट के लावा जाई। चटकिलिया का तो बतौबा काली हम अच्छे से, अब तो प्रसाद थोड़ा कमे दीना। चटकिलिया का जहाँ काटे बैठे हुए हमारे हिस्सा है, हमार लकड़ी आई। काल इनका बतौबे कहाँ कहाँ तुम्हारे हिस्सा है। बड़कई जिज्जी खाना वाना बनाई लियो, आज संझक सोई साई जावा जा जल्दी, सुबेरे उठो, आज सुबेरे लकड़ी काली कटबाई। ये लड़ी जंगू, लड़ी जंगू, ये घर मा फूटन डराई, घर मा लठियाल चलाई घुघुटाही। फिर वह घर परिवार के आज चटकिलिया काहे कहीं मरी जावा करत वही क्या पीछे। यही भी छोटकी तो का लड़के नहीं आवे चाहत रही, नहीं लावे कर लकड़ी तो ना लौटी, चली आती चुप्पे। अकेले लड़ाई भिड़ाई कर लिया तो कहूँ मारे कूटे लागे वहाँ तो फिर हमहू पंचे नहीं रही तुमा। यही का आज खाना ना दिया घुघुटाही कहीं है। गए न बड़े शान से कुल्हरिया रस्सी लइके, हुआं बेइज्जती करा के चली आई। मुँह निपोर के लौटी के चली आई, मेहरिया माँ देखती रही कि एको बोझ लकड़ी पतोहियन से नहीं बूढ़ा ढोआई पाइनी। एका खाना ना दिया घुघुटाही का आज। हाँ? आज हम रसोइया लगे बैठब देखे घुघुटाहो का सखाती। जब काम धंधा नहीं करे तो खाना ना मिली आज।